कहाँ तू हियाँ काहे बैठी हो भैया? हम कितना दूर दूर हेरेन तुका। साइकिल लिहा लिहा हेरी हो यार बाहर। ई हियाँ काहे बैठी हो? ए, तब का करी? अरे हम कितना दूर दूर साइकिल लिहा हेरत रहे। काहे हेरत रहे हो? तो काहे रिसियानी? तो तू हमें का लेके दिया था? अरे बाप, अब का चाही तुका? का चाही? हमसे ना बोला, जाओ भागो। अरे बाप, अरे बतिया बताई हो, काहे रिसियानी हो? का होइगा है? हम आज खाए के पानी कुछो नहीं बनाए ना, ना बनइबे। अरे चलो बनाओ, खावा जाए, चलो। जाओ, हम ना बनइबे। तो रे, जाओ, बतिया बताइए। बनाए खाए लो, तुमने कुछ लेके ना दिया तो। बताओ, सबेर से हम घूमे जा रही था ना, अब हम कहीं चली खाई भी को, तो तू हमें खाए बिगन तो कोई चीज बनबे नहीं की है। तो कहीं कहाँ गए तो लड़कियन से पूछे तो कहीं तुम जाने कहाँ गई। बतिया बताइए, कहाँ गए जाने? काहे रिसियानी? तो हम जौन कुछ कही तो हमें का लेके दिया तो? का चाही तुका? पतंग ले भाई। हाय रे बाप। तू नानुन लड़का ही जाएगा। नानुन लड़के पतंग उड़ावत है। तब का तू आज जवान सज्जन उड़ावत है? नानुन लड़का ना है तो खूब पुरनिया होई गया ना है। बस यही करते तू रिसियानी। सबका देखे थे कुल लड़के पतंग उड़ावत तो हमरा लालच लागत है देख के। सब पतंग उड़ावत है देखे थे पूरा गाँव। पतंग वाला ही देबे तो तू उड़ाई है हो। पूरा टोला उड़ावत है, ये हमें पतंग ना लेके दिया था। कई दिन कहा ना है। अच्छा ठीक है, तू पतंग उड़ाई है हो। पतंगवा का है, पतंगवा का है? अरे दादा। हम तो तोहार सुख चैन उड़ाई दी हम। पतंगवा का है? हाँ, थोड़ा बचा है, वह उड़ाई दियो। अभी तो थोड़ा उड़ायो है। सुख चैन भैया उड़ाइन ही। अभी जौन बचा रहा तो और बचा है, जौन आप उड़ावत ही। तब यही कही हो। काहे लेके दी हो? जब तू जानत हो कि जब से हमार तहार बियाह बा, तब से तहार सुख चैन उड़ाई देन, उ तो पतंग होए, खाली ऐसे, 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 ऐसे डोरी करा करो, बस उड़ते चला आत है। हाँ, ऐसे, ऐसे करा करो, बस ऐसे उड़ जाए, वो ऐसे, ऐसे उड़ जाए। लड़कन का देखे थे सब ऐसे, ऐसे, ऐसे कीन करत हैं डोरिया लिहा हाथ में, बस वो भर, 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 भर उड़ते चला जात है। और हम जाओ पतंग लेके आओ, सबसे महंगा वाला लेबे हम। चल, चलो, रिसियाओ ना, चलो, तुका लाई दे पतंग, बस। तू रोजे कहा तो लाई देब, लाई देब। और कहियो ना लेके दिया। भुइयाँ पातक बनाई दी, पतंग उड़ावा करो। भुइयाँ पातक के उड़ावत है पतंग? अरे, उड़ाई दे ही। वह, अरे, बाजार दूर है, चलो, कागज वागज के बनाई दी बढ़िया। वही से अपन वही डोरा बांध लो, तो जैसे, जैसे उड़ावा की हो। अरे, रिसियाओ ना। ई लायक तुका देखाई था, हम तू बनाए दो तब हम उड़ाई। हमें खूब बढ़िया चाही, नीक वाला चाही, पन्नी वाला चाही कि पानी उनी बरसे तो गलई ना। हाय रे। बताओ भैया, ये नामी लड़का, इनका पतंग लाई दो बड़वार एकर। ये पतना बड़ा वाला पतंग चाही। देखा, ओका बैठ के छत पे उड़ावे ऐसे, ऐसे, ऐसे। नामी लड़का ही ये, हट। पागल की नहीं कहे, पागल के नहीं कहे, ये पतंग उड़ाई है। मुँह दे, देखा थी पतंग उड़ाई है ये। हमसे नहीं खाओ तू, तू ना उड़ावत हो। हम कहाँ उड़ाई था, हम बुढ़वा हो गया ना, पतंग उड़ा उड़ा तो तू तो बुढ़ाई हो, हम तो नहीं बुढ़ाना ना। तू जवान है? तब का हम उड़ाई अपने आप कहाँ जवान माना थे? नहीं, तो हम पतंग उड़ाइबे। तब उड़ाई हो पतंग? चलो भैया, पतंग ले दो तो हो, एक ठो पतंग लाई हो तो। जाई लेके आई थन, चलो, चलो, कगजे बनाई दी पन्नी के। पन्नी बनाई दी? हाँ, चलो, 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 चलो। कहाँ चली? अरे चलो, वो खइको को बनी। आज भूख लाग है, पेट में चूहा कूदत है यहाँ। तुम्हें पतंग न लेके आवे तो हम ना बनइबे कुछ, जाओ। अच्छा। तू रोजे रोज कहत हो। अरे भैया, लाई देबे भैया, चलो। हम धइ देब मुड़वे पे है, आए उठाई के है से। अरे बाप रे। ठेकाई देबे से, धइ देबे मुड़वे पे है से। बाप रे बाप रे बाप रे बाप। अच्छा ना रिसियाओ, हम गए हैं बाजार और हम ले आए हैं। चलो उठो, चलो, चलो उठो घर में, चलो, चलो उठो, चलो, चलो घर में, चलो हम बाजार। हाँ, हाँ, खूब मजा आता ना, बड़ा पतंग लेके आए और खूब उड़ाए, चलो। चलो, चलो। जाई, साइकिल जाई, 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 जाई भैया पतंग, जाई भैया ले आई पतंगिया। नहीं मेहरारू बहुत सियान ही, अब आज खाए पानी सब कुछ ना मिली। आज बिना पतंग लाए चलाऊ नाई है, मार डारा जाबे आज, ना लेबे तो धागा और पतंग लाई दी। भैया जाई लाई, नहीं तो भैया मारा जाब बहुत ज्यादा आज। आज भैया भी पत्थर मार पड़ा है, फिर क्या है कि देख के मार पड़ी भैया। जाई ना भैया। अब जाई भैया, सभे अपने अपने मेहरारू के कहा माने भैया, नहीं तो मारा दिहो, देहे कथरी हो जाए भैया, हम जाई था ना, जाए लाई जी।